ए ललकी, कैसन सरसामान बहरवा छीटा बाय? अरे ये बड़की जिज्जी, ई बूढ़ा अपने बिटिया के खिचड़ी दियावे खातिर कुल धरे हई। अब्बे अइहैं कहिहैं बोरा में भरित है हम। अरे हमरे सबके दाई बूढ़ा के जरि जाल है। अब देख ले ललकी कितना नीक का साड़ी देती। अरे मोरे मैया, चल थई बदल दिया। अरे बड़की जिज्जी, तू खाली साड़िए भर देख लियो, सब्जी, मसाला, तेल कुल जात बा, देख लियो तू। अरे उ कुल छोड़, देख ले सड़िया कितनी नीक के बा, देख ले। हाँ बड़की जिज्जी, नीक तो बा। अरे इतना सुंदर तो हमरे बिहाए गौने में नाई दिहे रही। एक काम कर ललकी, तोरे लगे ऐसन कौनो रंग का साड़ी बा, हल्की जौन कौनो रखे हो यह रंग के, तो दे दे, हम बदल दी। और एकत्ते ले ले। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बदल देती तो बड़ा नेक रहा। हमरे एक साड़ी दे दी और एक दे दियो, हम पहिरब बड़की जिज्जी। ऐसा नेक साड़ी कबो पहिरे के बदा नाई भय। तो ई का हुआ ललकी, ई बुढ़िया मारी घर लुटाए दी का? अरे उनके मसाला नाई आटत रहा दादा, 10 रुपया लेकर मसलवो दिए थी यहाँ से। ए बड़की जिज्जी, तू मसलवा में पड़ी है, हई 5 लीटर के तेलवा देखो, लहसुन, प्याज कुल दिया थी। ए हई देख ललकी, हमरे लोग के तो उजरकियो गोभिया खाए के नसीब नाई हुअत, और नंदिया के ब्रोकली दिया थी। ए ब्रोकली के का कहत हन बड़की जिज्जी? अरे यह हरियरकी गोभिया, अरे ई महंगी आवत ही, बहुत महंगी। अरे का करी बड़की जिज्जी, हम कुछ खाए वाए नाई है, तो का जानी ब्रोकील का कहालिन। अरे ब्रोकील नाई, ब्रोकली। अरे ललका का बताई, इतना कुल सामानवा देख के तो हमार तो जीव जरी गए। मना कहा था बुढ़िया गटैया पकड़ के मिमुअर दे। अरे हई देख ललकी, लहसुन इतना महंगा बा, 70 रुपया पाव। बिटिया के दाई इनके कुल बा, हमरे लोग कह दे हुए ले आओ ना, तो हमरे लोग के दाई मरी जात ही। ये ललकी, हले हई 5 लीटर के गैलनवा ले ले तो, जा हम आधा खाली कैले, और आधा दिया बन है। भतार काटम, मारे ही हमार घर लूट डारे हैं। अरे नाई बड़की जिज्जी, जब आधा खाली हो जाई, हल्लुक हो जाई सिसिया, तब वो अपने माई से कही, "माई आधा दिहे रही तेलवा," तो झगड़ा हुई बड़की जिज्जी, रहा दियो। ए बताओ, यह खिचड़ी में क्यों लहसुन प्याज दियाला दादा, सब्जी दियाला? अरे उनके 10 रुपये के मसाला वो घटा रहा, पूरा साल भर के खर्चवे वन्ने दे दिया थी कि दिसंबर तक फिर खइहैं, फिर जनवरी में खिचड़ी आ जाई तो फिर बूढ़ा भेजवइहैं। चुप रहो बड़की जिज्जी, चुप रहो, बूढ़ा आवत ही। अरे करे मोटकनी, ई गुलैसा अबहीं छीटा बाय, बोरा में नाई भर पाए रही हो। भरत है अम्मा, भरत है। अरे चल हट तो ना, ला बोरा दे, लाओ हम भरी। अरे रहा जो अम्मा, हमरे लोग भर देबे, तनो विश्वास नाई बा हमरे लोग के ऊपर, हाँ? तो नहीं रहा दे, हम अपने हाथे भरब। अरे सही में बूढ़ी अम्मा, तुहे ऐसा नाई विश्वास रह गया हमरे बड़की जिज्जी के ऊपर, हाँ? एक बोरा चौरा कहे रहन निकाल के बाहर में धइ दिया, अबहीं तक धरे नाई। और एक बोरा लाई मंगाए रहन, और एक बोरा आलू मंगाए रहन, उ कुल कहाँ बा, नाई देखात बा हम्मे। अरे तो बूढ़ा ई कुल साइकिल अब जाई कैसे, का ट्रक करबू का ले जाए खातिर? हम एक ठो गाड़ी के जब पिकअप लाद के वहीं पे कुल चला जाई। देखियो ललका, तोहार मर्द तुहे साइकिल से तोहरे नैहरे आने जाए, हमरहू मर्द साइकिल से आने जात हन। और नैहर वाले देखलन, कहलन, "बताओ, यह आवे के जमाना में साइकिल से आवत है, शर्म लागल है आवत।" और ये बिटिया खातिर देखो पिकअप करी है, पिकअप। आ करब तो रे गाड़ी से जाई कुल सामान, तो हमका हमें डर पराबे। ई देखो, देख लो, 5 लीटर के तेल तू तो मंगाए ही, हमरे लोग का आधा लीटर का बाटल पकड़ाए दे, कहिया 15 रुपया से कम ना चलाए। अरे खाए बिना मार डारत ही। अरे बड़की जिज्जी, तबो तोहर देहिया कुछ बनी गए बा, और हम्मे देख लो जैसे दुबरा के लकड़ी होई गए है। हाँ, ई बात तो एकदम सही कहत ललकी, तो एकदम लुंज होई गए, पता नहीं कौन मेरियस, जैसे तोका बयार मार दिहे हुए। ए, तोहन के ई कुल देख के करिया काहे फाटत है? अपने माई दादा से तो नहू मंगाओ ना। ये ललका, अगर ये बूढ़ा यही जाड़ में निपट जाती तो पूरे गांव में हम छियना बटवाइत। अरे बड़की जिज्जी, हम भागवत सुनित, भागवत भंडारा कराइत, पूरे गांव खियाइत। अरे या माई, कुल सामानवा पैक होई के हुए, तो लाओ ले जाई दे आई। अरे ये बाऊ, तोहरे लोग का मेहरिया जौन है बाटी, ये नानी लोग, इनके लोग अबहीं तक पैक नाई किहे कुल सामान के एक ठो बोरा में भर दी, बैठ के निहारत ही काव काव दिहे है। ये माई, मटरवा छिमिया दे दिहे होते, एक आध बोरा, खेतवा में से तूरे रहे कि नाई तूरे रहे, पहुँचा दे ही ठंडिया में छौंका उका खाए में बड़ा नीक लागी। ए, देख लो बड़की जिज्जी, बड़का लोग का, जौन बूढ़ा भुलान उलान रहत ही, वो हुआ से देवावत है, छीमी लदवई है। ये झिनकुक दादा, या भुलाई गए ही मटरवा, जाओ तो खेतवा में से तूर लाओ दुई चार बोरा, और घरो लाद दियो, छुट्टा ट्रक मंगवाई लो, कुल लइके लदवा के चला जाओ। और हमरहू लोग का लिया ले चलो, चलब वहीं उनका हाथ गोड़ दबाई, चौका बर्तन करब।